हे कलुआ, कलुआ रे। का भय बड़के बप्पा? तोरे बड़की अम्मा काव बनावत ही रे, जोन एतना देर लागत है? बड़के अम्मा मूस बनावत ही बड़के बप्पा। मूस नाई, मोमोज बनाइत है रे दहिजरे के पुतवा। जाओ देख आओ तो, तैयार होइगा तो लइके आओ खाई तो। ठीक है बड़के बप्पा। तहूँ खा रे कलुआ। अरे बड़के बप्पा, बहुत बढ़िया बना है यार। तुहें सरऊ तो कुलिये चीज बढ़िया लागत है, फिर पाओ तो डामर पी जाओ, ई तो मने ममोज हुए। बड़के बप्पा, तई तेज बोलो, का ई फुसुर फुसुर करत हो? अरे बनवारी भैया है हो। हो देखो, ई सार आई गए दलिद्दरवा। बनवारी भैया आई हो। अब तो सरऊ आई गए हो, अब मने खोपड़िया पे आके बैठ जाबो तब आइबो हो। अरे बनवारी भैया, अरे ई मोमोज बना है? बना तो रहा दोस्त, लेकिन अब काव बताई। का भवा बनवारी भैया? यही लायक कलुआ धरिस, बस चट से आके कुकुरा जुठार दिहिस। लेकिन बड़के तोय तो चुप रहो, कलुआ बिल्कुल बोले ना, तो लायक चट से धरे कुकुर पट से जुठार के चला गवा। बनवारी भैया, बुरा ना मानो तो एक ठू हमरे पास आइडिया है। आइडिया? कैसा आइडिया? कहत रहेन ना बनवारी भैया कि जौने ओरियस कुकुरा जुठारे हुए, वही ओरियस निकार दिया जाए और बाकी लाओ खाई लिया जाए। अरे सुखे, तोहरे बारे में हम जेतना सुने रहेन ना, तू वहू से 100 गुना बढ़ के हो दोस्त। अरे तू पुरुष नाई हो दोस्त। आय, हम पुरुष नाई हुई, तब का हुई बनवारी भैया? अरे तू महापुरुष हो यार, महापुरुष। अरे बाप रे बाप, हम कही यार, इन्हें कैसे अंदर के बात पता चली गए। बनवारी भैया, वैसे तो हम ओका छुईत ना, लेकिन भौजी इतना मेहनत से बनाए ही, हम यह चाहित हन कि भौजी के मेहनतिया ना जाया जाए। बे, वह नाय बनाइनी, उनके मूड़ पिरात रहा। तो मोमोजवा जौन है, हथवस बनावे के रहा ना। बे यार सुखे, बात पहले पूरा होइ जाए दियो। बे यार, पहले मुड़वा पिरात रहा, फिर धीरे धीरे हथो पिराए लाग, तो मोमोजवा जौन है लतवस बनाइन है। बताओ, खाबो? बे यार बनवारी भैया, कौनो बात ना है, भौजी के लतो बड़ा साफ रहत है, काहे सेती वह काम धाम करती नहीं, यही मुहारा दुहारा पर रहत ही, तो कौनो बात नाई है, लतो उनके भौजी के बहुत साफ रहत है। मान गएन दोस्त कि तू केतना तुच्छ इंसान हो। और बड़के बप्पा, जब लावत रहन मोमोजवा ना, तो तीन चार ठो नलिया में गिर गए रहा, तो नलियावा में से उहो उठाए के धइ लिए रहन यहीं। लेकिन देखे में तो नाई लागत है। देखे में तो तुहू तो इतना हरामखोर नाई लागत हो जितना हो। हमें तो लागत है ना कि जब 4-5 हजार कमीना मरा हुइहैं तब तू पैदा भय होबो। वैसे सुखे तोहार मनई में गिनती नाय है, हजारों साल पहले जौन डायनासोर के प्रजाति विलुप्त होइ गए रही, वकर कमी नाय महसूस होए देत हो दोस्त तू। बनवारी भैया, तुहू जब मुँहा बनावत हो चार कोन के ना, तो तुहू कौनो चमगादड़ से कम नाई लागत हो। दुर रे, दुर, दुर। तोहार साले यतनी मजाल कि हम्मे दुरदुरावत हो। अरे नाही बनवारी भैया, कुकुरा उहे मोमोजवा खात रहा, वही का दुरदुराइत है। हो देखो, हो देखो, खाइ लिस। दुर, दुर, दुर। कौनो बात नाई सुखे, चलो तोहरे भाई पटीदार लइ गए, खाइ ले दो आज उन्हू का। बनवारी भैया, यस ना कहो, केहू के वतने बेइज्जती करो कि जतना तुहें क्षमता हुए। तू हम्मे हलकम लियत हो, हम यतना बड़ा घर बनवाइत है ना कि अरिया अरिया घर और बिचवा मा समुद्र, समुंदरवा मा नहाए खत्ती। और आवे जाए खत्ती कौन व्यवस्था है सुखे काका? पानी वाली जहाज, यह पार से वह पार जाए को हुए ना, तो पानी वाली जहाजी से आओ जाओ। वैसे अगर फेंके वाले पर कौनो अवार्ड मिलत सुखे, तो तुहसे ज्यादा फेंके वाला केउ है ही नहीं आज तक। एक ठू कहावत है कि बेटवा के नाम पावर हाउस और बाप मरि गए अनिहारे मा। एक ठू और है बड़के बप्पा, बाप ना मारिन चिरई और बेटवा कहे तीरंदाज। हाँ, तब और का, बाप मरि गए इनके ससुरऊ खपड़क घर मा, वह घर गिरा, ओकरे तरे दबाए के मरि गए, और ये ससुरऊ जौन है घर बनवावत हैं, घर के बीच में समुंदर बनवावत हैं। पूरे गांव भर मा हल्ला कइ दिन कि बाप हमरे हार्ट अटैक से मरि गए, लेकिन ये बूझी नहीं पाइन आज तक कि हार्ट अटैक का हुए, हार्ट अटैक कौने चिरई के नाम हुए। हार्ट अटैक जानत हो कि का कहत हैं बनवारी भैया? अरे मुड़वा बहुत जोर जोर से पिराए लागी और पेटवा फूले लागी और गोड़वा ऐसे छटपटाई और मनई सेकंडों मा मरि जात हैं और वही कहिया हार्ट अटैक कहत हैं। यह देखो सरऊ का, एमबीबीएस डॉक्टर भा हैं। अरे ससुरऊ, तुहें अमेरिका वाले ना उठाए लइ जाएं कहूँ। तू एतना जानकार हौ तो तुहें नासा वाले ना उठाए लइ जाएं अमेरिका। अरे बनवारी भइया, जानकारी के तो कमी नाई है अपने पास, बस एक्सपेरिमेंट करे खातिर जगह नाई मिलत है। बड़के बप्पा, ई सुखे काका का जानकारी के कमी नाई है, यन्ने हम कोरोनवे मा देखे रहन। लॉकडाउनवा महियन यन्ने लइके गएन मंदिर, तो मंदिरिया के बहरवा सैनिटाइजरवा जौन मशीनिया से दबाए गिरत है, उहे लाग रहा। हम आपन हाथ वाथ पोछेन, यनके बारी आवा तो पता लागे ये हाथ लगाइन, गच से गिरा, बस ये चरणामृत के समझ के पी लिहिन। और कहत हैं कि बहुत एडवांस जमाना आई गए है, परसदो अब मशीन से मिलत है। एक चीज नाय जनते हो कल्लू, कुकुर नहुआए बछवा नाय होइ जात। ये सरऊ केतनो जानकार होइ जाए तो यन्ने अक्किल और तमीज जिंदगी में नाय आई। अब बनवारी भइया, अइसन है कि यह तो जुगाड़ लाग नाई। अब चलित हन ऐसे घूमत टहरत, चौराहा पैकी निकरित हन और देखित हन पुरबहा हियाँ के जाने कुछ खाए वाए के मिल जाए।